इनके मोटको भैंसियो घरे गए हैं, हमें टुटही दे रही नहीं तो कुर्सी बैठे बदे। हम भुईं बैठ रहे, कुर्सी बैठब। आ इनका लड़कन ना, इनका लड़कन आवत है नहीं, दिन भर ही गाड़ दरिया को, दिन भर ही रही है। तोड़ तार के हमार खटिया धई दे नहीं के। चला, उन्हीं के लड़कन तोरे है ना, ना माई का अघवाइब आमे। आमे अघवाइब ना, का करब ना? ये ऐसे कई के ऐसे रख दे। आ इन्हें कह दे, "भाई ही बैठा।" आ जब इन गिरतिन भगवान, करेरे गिरतिन, इनके खूब ऐसे बैठी है, ऐसे बा, ऐसे बैठी है, ताकि देखी का बैठ के, देखी बैठ के देखी, तब ऐसे बैठाए बोले, तब गिरी है, तब उनके समझ में आई। सबसे पहले बैठी ऐसे आई है, ऐसे बैठी है, ऐसे, बहुत सही बा, भले बा। अब उन्हें बताई हम, दिन भर ये तो पहुँची रही है, खटिया मचिया ना बीने सहूर ना, अब हम का, हमरे सहूर भगवान देहे है, खटिया बीनी, पलंग बीनी, चाहे जैसे जे बिनाए दे, उनके तइबो ना करत, घबरा जिन हमहू। आज आवे त आज ही बैठाई बन है। इतनी चालाक मेहरारू है, हम गए, हमें टुटही खटिया दीन बैठे, कुर्सी। बतावा, हम खुदे चार ठे कुर्सी रोज धरे रहिते यार बाहर, मैं टुटही कुर्सी देहे रही है के। काव करी, अइहें जरूर ही केला तरे छहाए अइहें। अब औती छहाए ने त आज उन्हें अघवाई। ये किंकड़ो उंकड़ो ही धई देते, उनके धसत लागत बड़ा मजा आवत आज। सही रहती, तबे में सहिए रही हैं। और जवन है के ना, ये ऐसन एन बाटिन, कौनो जब इनके घरे जाए, फटी चटाई, टूटही कुर्सी, इहे इनके घरे में रहत। चला जाए दाम है, आ जाती ते बैठाई तो उन्हें, तब उनके समझ में आवत। हे भाई, आए? तोरे सजना मछली इतना तोड़े हैं। तोड़ू है? अरे, यहाँ जिन बैठा। चमक गए गोड़। अरे, चमक गए, ये जिन बैठा, भाग, भूई जिन बैठे, ये तो ऐसे आए ही बैठ गए हैं। तू एक रोटी बनाई, हम जानी तो रोज, जानी तो रोज ही केरवल छाए आवत हूँ। ये बड़ा ठंडा ठंडा हाँ, खटिया बैठा, बैठ तू, काहे बैठा? बैठा, खटिया बैठा। तू बैठा। हाँ। तू बैठा। नहीं बा, हमार गोड़वा ये पिरात है ना, खटिया बैठी तो लटका रहा तो गोड़वा ने पता काहे दोनों ठेहुनिया बहुत पिरात बा। तब हम ना जाने के बैठी खटिया पर, हमें तो, हमें भुइयां बड़ा संतुष्टि मिलत है। कहीं से और तोड़वैया हम के बच्ची चिल्लाबू, पंखा नहीं चिल्ला पाए, बैठा। तोड़ ली। आयो रे माँ। का बहिनी, तू बदला बड़ा जबर लू है। करिया है मुड़िया हमार, अरे माई हो। लग गए? नीचवा खूंटा गाड़ा बा। अच्छा, हाँ, निचवा खूंटा रहा, वही में, थुआ, गइया के बच्चवा बान्हत रहे ना। अरे रानी, मारे खो दुई हुरा मार दे हो, तू का बदला लू? दुई हुरा का मार दे, तोहार लड़के ना तोरे है, दुई हुरा मार। एकरे माने हमार लड़के तोड़े रहे, तू हमें ही बैठाई दो, हमरे घाव लग करिया में। चला घी मला तो। मला आवत हूँ, बोलत हूँ, घी मला। आई ने, ना घी मला जात एक तो है। पिरात रहा, सब कहत है, एक रोटी खाए से हाथ गोड़ तनी बंद रहत है। एकर रोटी खाबू? रोटी बनावा, भुजिया बनाई से करही, जौन जोड़वा जोड़वा कुल पिराला। हाँ। ऐसे बड़ा आराम मिलत है। देखी। देखा, सैजन है। अरे, ई तो हमहू जानत ही, सैजन के पाती है। एकर भुजिया बनत है। अरे, जैसे दवाई माफिक खाई जात है, तैसे इतना कौर ले, नहीं नमक मिर्चा ना, इतना खाद बड़ा फायदा करत है। तब का तू, अच्छा, का रे डंठवा ना आइबे तू काट के? आ डंठवा का रानी, डंठवा काम ना, खाली ये नरम की पतिया के जरूरत रही, फुनगवा के। अच्छा, हाला थामा, ले जा बनाए ना बा, तनकी बनाऊ, हमहू दे दू एकर भुजिया। पतिया या तोड़ ला। ले जाबू, बनैबू, हमरे घाव लग गए रानी मोरी। अरे माई। नाहीं, हमरे इतनी टाइम खाना खुदे धरब, हम खाना उना ना बनाई। अगर बनाऊ, डाढ़ा लागे तोरे खटिया में। कैसे डाढ़ा लागे तोरे खटिया में? तारे कुटही कुर्सिया में डाढ़ा लागे। हम तू रानी मोरी, अरे तू और तोड़ देबू खटिया। तै कैसे बाहर के चला, हटा। मारो पटिया मर तोड़ देबू, कहाँ खटिया बा? तू तो और डढ़ियाई देबू। कौनो अब अम्मा शंका बा का टूटे के? टूटे के। तोरा बसवार बैठे पार्टी दे देबू। अच्छा रानी मोरी, कहाँ तोरा बैठब, हमरे अब घाव लग गए, तब ऐसे आराम से बैठब, हम ऊपर ना बैठब। हमरे बास बाटे, तोरे बदे बाटे। आए हो। तोहरा लड़के में तोरे हैं, तबे कहा जैसे तनकी हरिया चला तो। जइया मरिया भुइयां जरत बा, रानी मोरी, तनकी हरिया चल तू ने। भुइयां जरत बा। हमरे ऊपर मत ढमलिया आओ। नाहीं, तोरे ऊपर न ढमलिया बा, कहत रहे हैं। ऐसा बहिनी दर में ऐसा था, हम तो ई मसक देबू, हम तो हम दुब्बर पातर में नहीं। अरे माई। दुब्बर पातर का बहिनी, हम मोट है का तू, दुब्बर पातर, हमसे कमजोर हो का कौनो माने तोरे में? लगे भाई आवे लायक ना बाटे। का भाई? चुप रह तू रानी। कैसन हमरे लगे ना आवे लायक भैया, हम मनई ना है का हमरे लगे ना आवे लायक बा? मनई ना हो, मनई से बढ़ के मनई हो तू। ए तो तोड़ दो करिया है, मार टूटई खटिया दई के हटा। चुप रह, हमरे लगे वारा वहू लायक ना, और हमसे एको दाना पूछू, सही जने पाती हमरे तोड़ लू जाए के लपसे। पेड़वा काट के गिराई लेब, हमरे अंगनवा में लटकत है, का करबू तू? तोरे अंगनवा में लटकत है? हाँ, कितना नुकसान करत। काट देबू हमार सैजनवा। हमार कितना नुकसान होत बाटे। हमार सैजनवा लटकत, तोर नुकसानवा का होत है? अक्को दिन देबो त ना करतू। सैजन रोज अगर ओके ना काट के, धोए के, वैसे खाली मसाला हल्का से डाल के चूसा। और वैसे चुरई तो खाली चूसा, खाली सैजन। उना सब्जी बनावत हुए इसका, वैसे ही सैजन रोज चूसा। जोड़ जोड़ के लिए, हड्डी के लिए बहुत फायदा हो। तो कच्चा ही चूस लेवा करा का, कच्चा तो फायदा करी। तो कुछ बतावे लायक ना बा। अब पोइया के सगवा जो सब ना खाता है, पोइया के सगवा अगर बनाए के रोज वैसे ऐसे उठा उठा खा, ओके पिया दाल की ना सब पहिता। बहुत फायदा है जोड़े हमरे का तो जगह ही है, तोरे मार फैलाव बाटे, ना का तू लगा दे चार पेड़ हमरे हम तो लगा ही है का चार पेड़, हम भाटा उटा कुल पियर पियर बुढ़ाई है, देखा था हो। अब पानी वानी ना डालबू त केहू का करी? केकर हो तो बा तो हाँ डाली हम। अरे ठीक है, अब हम डाली तो का, लेकिन जब हमार पियर आए तो है कौन तकलीफ भैया, ना कबू हाँ डाल दे। हम कहाँ दे, कहियो दे तू का? उहे बतिया, मांगे बदे तो पहुँच आवत हे, तनकी दे दहो बटवा, हे तोहरे सैजन फरब दे दहो, हे तोहरे मिर्चा फरब हो दे दा, तो का हमरे ई फरात मर दे तो ढोआई दे तू, तोरे ठूसे अटबैन करत हम ही देबो। ठूसे आटत ना, मेरे का ठूसे आटत है? ओए दे तोहरे लगे बैठ के मुड़े वैसा कुल झुराई जाई। जानू? का? ओए दे तोहरे लगे बैठ के मुड़े मुड़ सटाई दियो, हमरे मुड़े ढील पड़ गया। हमरे ढील उल ना हो, ना का है, कत्तो से मुंह मार के तो आए हो। मुंह मार के ना है, देखा तू एक ठे जैसे काटा था, तब हमें लागत बा। तोहर मतलब वो जानत है हम, हम तो ढील हेरे बदे ना बनी है। ए, तनकी त तोहर पतिया ले अरे चला रहा है, टूटे खटिया दे दू, करिया टूट अरे रानी, तनकी ले दे दे तू, तनकी खाली यही रची खुलिया दे, देखा को ढील मिलत है। ये शायद बहुत काटत बा मुड़वा में, तनकी हेर दा। का लगावत हउ हो? लगावत ना है। देख हे, का हमरे पर पोतू है? कुछ ना पोते हैं। फुहर बाबू का? हम फुहर ना है, तू हो फुहर। आए रे मैया के निकारी। कितना कुल ना आए हउ रानी मोरी, हला। तोरे सुझबत ना करत। हला, झट निकारी फाँके जाऊ। ए, तोहई निकाल, तो तोहई फाँके जातू ना। हमार हन के हम फाँकी खर्चा। अरे मोरी माई, हमरे केतना ढील पड़ गयन हो। उ जैठ खाबू ना, तैठ बहुत फायदा करी आँखी के। हला ला, बलबलात हन, छी। ई फुहर हउ रानी, किलिप लगाएन बक्कलिया, चमकउआ। ए, तोहरे मुड़वा में बारहो ना आवे का, तोहरे बड़ा पैसा वैसा का हो? हाँ, हमरे पैसा बा, पैसा धरे है। लेबू का पैसा? ढील निकाल दे, महीन महीन बा, मारी ना है कि हमरे को सुझाव ना फेंक दे वहीं। बोला फिर। मुँह बाहर जा तू, हम ना हट जा तू, रह दे तू हमरे ढील हेरे के। ए रानी मेरी बदला लेबू, हमर मुड़िया उड़िया तोड़बू का गटइया छोड़ा है, केलवा फरी तनी हमरा केलवा खियाई दो। केला के सब्जी खाबू का? हाँ। तोहे निक लागत है? बहुत निक लागत। सही में बताओ, मजाक ना है। मजाक ना, सही कहा थे। हम तो केला कटवैया है। मेरे दुई घारी, दुई घारी लाग बा, हाँ। तो हमें देबू? एक ठे दुअरमा वाले में लाग बा, एक ठे मशीनिया पे लाग बा। देबू? एक दिन हाव अंधेरा ही ने फलाने पतोहिया तब बनाए रहे, बड़ा नगद भय रहा। कैसे बनावत हो? उबाल के। ओकर छिलकवा छील के? हाँ, उबाल के, छिलका छील के। पहले उबाल ले तू, तब छीलत हू? कहाँ से पानी चुअत बा हो? कहाँ से पानी चुई है? चिरई मुँह देस का? हाँ, तोरे ऊपर हट जा, हुआ, हुआ। हमरे ऊपर का पोतत हू? वो अपने सड़िया में पैर पोतत हू? सुना। हाँ। हम का कहत हई? हाँ। हला ऐसे जनो पतिया पकड़ा अपन। ए बाबे, नींद लागत बा। यार बताऊ तू ना कौनो चीजिया तू सही से। का बताई? अरे का केहू गुण सौर हो जाई का, केहू कुबीते लई चला जाई का? सीखबू? तोहरे खुदे दुनिया भर गुण के बंटा हो, हमसे का सीखबू? हम कहे केलवा बिना छीले पहले उबाल देत हू। हाँ। उबाल के तब छीलत हू? हाँ, उबाल दो, फकाफक एकदम निकरत चला जाई। हाँ, तब? जैसे कुकुर हगे, वैसे निकरत चला जाई। हाँ, कुकुर हगे। ऐसे कह देबू ना, वो निकर आई, तोहर मन कहा वैसे गेड़ी गेड़ी काट के तल के बनावा, मन कहा ओका कोफ्ता बनावे से ओमा तनी मिर्चा नाय दा, लहसुन नाय दा, नमक नाय दा, ओका गोला बनाए के यार बेसन में बोर बोर छान दा, छाने के बाद तब ओकर से मसाला वसाला बनाए रहा, खूब बढ़िया गरम मसाला, प्याज काटना वाला। अरे, हम एक दिन बनाए रही, कुल हमें पसंद ना हो। केला कोफ्ता बहुत बढ़िया होत है, तोरे सहुरो बा बनावे के। नहीं, कुछ सहूर भगवान तोही दे रहे हैं। हम तो बनाए रहे, बड़ा मजा आवे टुटैया खटिया में बैठे। एक रोज तोड़ के धरे रहा। तू ढेरी दिन हम वही आई। ए, देखा, एक बात सुना, तोहरे पास में मनई ने लिया, एक पार्टी उटी लगाई दू, हम चलत है, हमें लेट होत हो। बांस चलत है बाटे। काम करे, आए के तू हमरे घरे बैठ गया, तू ई से उतार उठे के मना ही नहीं करत। नेर पाए रहा, तू यहीं चली आवत हो। बड़ी खराब पड़ोसिन हो तू। पड़ोसिन जे दिन खराब हो जाए ना, ओ दिन तोहार ठेकान न लागे, समझो? देखा भाई, पड़ोसी पड़ोसी कामे आवत हैं, जानू। घटे बढ़े तू हमरे, हम तोहरे। का चिल्लात हो इतने मान? हमार मन कहत बा, अब ये भर के गोड़ के ही बोइ दे ढेर के कुछ सगहिया धनिया। धनिया ए गर्मी में जामी? काहे ना जामी? जमाइला जामी। रोज पानी देब, काहे ना जामी? जमाइला। जमाइला। हम सड़ी जाई। तब तो चली अभी दाचिया रे, तनकी दे दे तू हरकी हरकी धनिया। अघवाई देब। तोरे सब तनहिन के लगे हम ना आई। वो कहती अघवाऊ हम तो पैसा दे के हम खरीद के खा ले, तोरे सब तनहिन के लगे हम आई। जानू? हाँ? हम चलत है ना, हाँ, जा तू, तू चला, हम भाटा चलत है। लगाए है, ये मिर्चा उर्चा जाई देखी, पानी वानी देवे लायक भा बाटे। लगाए हो भाटा, तब का दूसरा के भाटा करैला देखा तू, जा, जा, जा। जा, हम चलत है अपन काम पेड़ लगाए दे रहे यार। हाँ, चला, चार पेड़, चार पेड़ तो सब लगाए के 10 पेड़ लगाए बा। हाँ, तोरे नहीं बेचित ना, चला, हाँ, झूठ बोले, जैसे केहू जानत ना। बेचित ना, बेचित ना, जैसे मालूम देत कि है ढाई देथिन, बेचित ना, बेचब नहीं। इतना मान के बिया आवत पैसा के, इतना मन रोज तीसरे दिन पानी लागत है, फ्री में सब ले जाए चाहत है भाजी, काहे फ्री में देबे? ये चली गई, उनके नंदिया के देखा अवैया रहे, पता न देखेन कि ना, पता न ठिकान कि ना ठिकान, रही न को दा ध्यान ही ना पड़ा। जाई पूछी आई का, जाई तनके पूछत आई, पता न ठिकान कि ना ठिकान। कम से कम तनके देखे रहबे तो पूछे रहब, न पूछब न, हमरे रात भर नींद न लागी, और जवन खाब उहो न पची। काहे से कि हमरे बिना पूछे हमरे चैन बाय ना। ये दई तोड़ के खटिया चली गई, बस कैसे उठी? बड़ी हरामिन मेहरारू बाय, हैं? अपना तो उठ के चली गए, कैसे उठी? हमें से उठ पौते नहीं, ओसे पूछब जरूर हम। अरे मोरी माई, तोड़ के धई दिए हमार खटिया आई के। जाई तनी पूछी आई देखी। चली देखी तनकी पूछी, पता न कहाँ है ये बाटिन तो पूछी देखी। कुल तो झुरात मुरमुरात बा, भाटवा आटवा कुल पियर पियर हइये। ए, तोहरे लगे आए हैं। अबहीं तो तोहरे लगे समावत है। अरे रानी, ठे तनकी कुछ बात रहा है के पुछवैया रहे, भुलाए गए। भाटा खाबो? नहीं, हम अब ना चाही भाटा। तार मिर्चवा फरा रहा, तोड़ लू का कुल? हाँ, तोड़े है, बारी ओरी ना आवत रहा, कुल तोड़ के धइ ले। कहत रहे? तोहरे नंदिया के देखे अवैया रहन ठिकान कि ना? बैठा तब बताइए। अरे का बैठी? अरे मोरे, ये भुइयाँ बैठा खेतवा में। अरे राम। भाई तोरे हाँ, बतावा। घाव लग गया भाई, पिराते बा। अब बतावा। अबे ये उतरत है, घरों ना पहुँची। हम कहे, रानी, यह तनकी है, हरियन बैठ तू, घाम, खेतवा में घाम लागत बा, रची, अरे, तू ने, यहीं है। तो तू वहीं बैठा, हमरे ना लागत। हम कहे, बतैबू ना ने, हमरे बूढ़ा नाही, तोरे बूढ़ा उढ़ा से का करे हम बतावे जाई? नंदिया के बियाहवा हम होए देत है इतने जल्दी? हाँ। हाँ, है। हाँ, काम उम करावे के मारा सोचत होबू, चली जइहे, कुल हमही करे के परी अकेले। और का, कम से कम 25-30 साल खोजिहे तब होई बियाह। भाई, पढ़तो लिखतो थे, दुनिया भर के पैसा जात बाटे, और जब कुछ बन जइहे, कम से कम कुछ कमाए लेइहे, तब बियाह करब। बूढ़ा त हमरे आफत नाधे हैं, आफत नाधे हैं बियाह करे बदे। हाँ। और का, हम कहे नाही, हम इन्हें दाब दे, हमके ना, अबहिन जैसे नौकरी उनकर मिले वाली है। एक उठुआ और बाकी बा पेपर उनकर, कुल पास होइ गया, एक पेपर और बाकी बा। हाँ। एक जैसे वह रिजल्ट आ जाए तो उनकर नौकरी पक्की। अरे बड़ी पक्की जो उनकर नौकरी तो उनकर बियाह शादी करबू कि दे, जौन क्या तो 2-3 साल कमाई के बनाई, कितना नोटिया लगाए है। अरे नोटिया लगाए हो तो का नोटिया कुल निकाल लेबू? और का? कहीं अपन घर दुआर कुल खड़ा खड़ोर बा, कहीं बनवाए लई, अपने कमाए त बियाह होई, थोड़ पैसा ना लगाए है, पूरी कमाई हमार वहीं चल गया। हम हम न नीक खाए पाए, पहिर पाए, न घर दुआर बनवाए पाए, खाली ओनही के पढ़ाई 10-20, 10-20 हर महीना, हर महीना पचासों लाखों, कैसे कैसे हम कुल भरे हैं, देहे हैं, पढ़ाए हैं। इतनी जल्दी बियाह हो देत हई हम, पागल हऊ का? अजी, होवे दऊ तो हम कहे चली तनकी पूछी देखी ठिकान कि ना ठिकान। हम कम कसरी लुक्की लगाए दिए हो, अब ओन्ने से का ओन्ने करबे करिहैं। नाही, हम डायरेक्ट जे कहा त कह देब, "नाही, अबहीं नौकरी पाई जइहैं, बियाह कुछ कमाए धमाए लिहैं, तब बियाह करब।" हम ऐसे कह देइत भैया, कई जगह 5 साल इंतजार करे को करे। 5 साल? हाँ, जब नौकरी पाए हैं तो सन से बियाह होइ जाई, चाहे रिश्ता पक्का नौकरी वाले के, चाहे जैसे, चाहे कोनो कमी ना रहत बियाह शादी होए में। अच्छा। जब प्रॉपर्टी रही, अब तोहरे प्रॉपर्टी है, तोहार बियाह जल्दी हो जाई तोहरे लड़के के। अगर लड़की तोहरे कुछ ना, एकदम गरीब हऊ, अगर नौकरी पाए बा, फिर बियाह करे वाले कर लेइहैं। जानत हऊ ना, दुनिया लालची होइ गई बाटे अब। अब दुनिया लालची बा, का तू ना लालची हो? तोहू तो ही बाटू। हाँ, तो हम उतना नोट लगाए है, तब हम ओकरे पीछे पड़ी नोट का भैया, जे पढ़ावत है, बिना नोट के पढ़ावत है, नोटिया लगाए के सब पढ़ावत है। बियाह होइ जाई, जहाँ चली जइहैं, तो हमार ख्याल करिहैं, जइहैं का हम? ओनहु एक दिन हमसे कहत रही। का कहत रही? हमरे बूढ़ा कहाँ, बूढ़ा हमरे जल्दिया ने कहा, "भौजी, हमार बियाह अबे जिन न करे हमके।" काहे? कहत रही कि हमार तोर मिली बात बाटे, माई के मत बताई, माई त हमार अकसान बाटे, हम तनी कुछ कमा ली तो रहू कुछ बनाए त हमें, हमार नंदी हमें बहुत मानत ही। तू सोचत पहले तोहार मन टोवत रहे, हम बहुत मानत ही, कहत ही, "भौजी कुछ कमा ली, अपन बियाह हम अपने से करब, और तो रहू तनी घर दुआर बढ़िया से बन जा, तहूँ कुछ बनाए देई, नहीं जहाँ जाब अब कैसन परिवार मिले, कुल कमाई ले लेना तो का देवे दे।" तब हम अच्छी सोच से दुनिया आगे जात है, जानत हऊ। हमार नंदिया हमें राजी करे हईन, जब हमार नंदिया ना चाहत हईन, तो हम कैसे बियाहवा कर देई? हाँ, उनका कौनो सपना बाटे, हम बियाह कइ भगाए देई? तू पहले सोचा। अच्छा, ऐसा जौन तोहार मन का तवन करा, उ तो ऐसे हम पूछ बैठे हैं। हाँ। हाँ, चलत है, हमरे बूढ़ा जिन बताऊ। तोरा बूढ़ा से का करे हम बताऊ, का कौन तार बूढ़ा हमें? नहीं तो हमार बूढ़ा ओनहु जीव के आफत में कहत ही, हम जेते कली, अरे का बट निपुण का? अब कवन दारा बूढ़ पुरनिया होई जाहिन, कवन दारा? इतना खात ही रोज, कम से कम चार रोटी सुबेरे, चार रोटी साँझी, चार रोटी दोपहरे, चार चार, चार दुनिया, चार तीन, 12 रोटी खात ही। बहनी, तू तो जेका खिएबू रोटिया गिन नहीं बू, का तोरे किया क्यों खाए? बतावत है रानी मोरी, तू तो जैसे वो होई गया हो। जानू? और ऐसे हमसे कहत, ऐसे सबसे कहत होबू। तू हमार बूढ़ा इतना खातिन, हमार बूढ़ा इतना खातिन। तू हमार सखी हो, हम तोसे जौन कही सबसे नाई कहा जाई। हमरे बूढ़ा दुई रोटी सुबेरे खाथिन, आ एक रोटी साँझी के खाथिन, तीन रोटी, आ कहियो दुइये रोटी, एक ठे सुबेरे खइहे, एक ठे साँझी के। सुबेरे केतना चावल ले लेइहे बस। तब तो खटिया में चिपक गई हैं। खटिया में चिपक का मजे कुमरियो तो उनकर होई गे बा। हमरे बहिनी दिन के दिन हाथी होत चली जाती, अगर हमरे ऊपर गिर जाए ना, जान ला हम निपुर जाबो आगे। निपुर जाबो। ना जान लो। और रही बात, जब आगे बढ़ी। का गन्हात बा हो तोहरे बगलिया खेतवा में? और डसत होबू नीचे बस पोंय पोंय, तबे सुनाते बच्ची। पकौड़ी बनाए खाए रहे का रानी मोरी? अच्छा, रह तू रानी मोरी, ई आदत ना दे तोहरे रानी मोरी, तोहरे के ना आवे, पता नहीं का बास मारत बाटे ही। हम कब्बस अनकत ही, अनकत ही भगवान का बास मारत है। कौनो हगे बा का यार? तो है लड़कन फड़कन की हगाए मुताए होबू, और का हो? अरे लैट्रिन बा दू दू ठे। चला ठीक बा, चलत है जानू। जा आग जिन लगाऊ हमरे बूढ़ा से। हे देखा, हे चुगलहिन ना है तोहरी, ना समझू कि ना? नहीं, एक खटिया सुखन चार खटिया करू जिन। एक सुखन नहीं तो हमार तो दोस्ती कट। चला। कट चले तूने। खाबू है? नहीं, हमें ना खाए के बा। तब जाई हम तोड़ लइयो। नहीं, हमरे अब तोड़ा जिन। उ जो कुछ तोड़ के एकदम रखुआ कर, झुराए न जाए, मस्त है जो ना, हम पानी डाले अइबू का? टिल्लू चलाई तो इस डाल देबा ना, बस ऐसे कह दे, पिचकारी जाए नीचे। पिचकारी कितना पिचकारी करा तू कई दिन? चलो जाते हैं। तू पिचकारी करा। हम जाते हैं, पूछे मारा आए रहे हैं के। भटवा लेबू? पाकर तोहर के आई दे करे। ए, ना, हमें भटवा नहीं चाहिए तोहार। नहीं, नहीं पियर, पियर हो। पियर हो चाहे लाल, हमें तोहार भटवा नहीं चाहिए। और ही पूछा बड़ी। हमार ननद, हमार मर्जी, हम बियाह करिए ना, तू का यार भेज लेबे? दे दे, भेज जा, चार खटिया, तो चार घरे बैना बाँट आवा। जौन करे को कैलू, हमार मर्जी, हमार ननद राजी बा, हम काहे बियाह करी? बेचारी पढ़े लिखे बा, इतना कुछ बनी है, कुछ कैले तब बियाह करी कैसे? जात है, रोज अइहैं एक ना एक उठवनी पोरा लइके। हे भगवान, अपने नंदिया के बियाह ना करत बा, यही लालच में बड़ी चालाक बा। एकरे घरे गए पूछा कैसे कहत बा कि हर महीना 10,000, 20,000, 50,000, लाखों रुपया लगावत रहे, इतना पढ़ाई में न लगाए, झूठ बोलत रही है। अब 30 साल के होइ जाए तो बियाह करिहैं। के करी 30 साल पे बियाह? का करी, इनके बूढ़ा से बताइ देई का? अब इनके बूढ़ा से बताइ देबे, तब चिल्लइहैं। बतावा, अब इनकर ननद पढ़ लिख लेहस, नौकरी पावे वाली बा। और सुनत है ये अबकी ये नौकरियो पाई जाई। पाई जइहैं तो इन्हन बहुत आगे निकल जइहैं। तब तो हमें लगत है हमरे घरे अइबो न करी कहियो। पड़ोसी के रिश्तवे खतम होइ जाई। उहे कहा बाटे, जेकरे पैसा होइ जात ना, ओकर अखिये उलट जात है, इनहू के उलट जाई। अब पैसा पइहैं भइया, गहना गुरिया बनवइहैं, घर दुआर बनवइहैं, आगे निकर जइहैं। आ ननद के बियाह होए चाहे नहीं होए, आपन भला देखत हैं। जाए तो चलत इनके बूढ़ा से फोन लगाए के कही थे, वैसे तो मिलिहैं ना। अब कब मिले, कब न मिले, अब जाई ओनहू रहैं, तो पता लागे गड़बड़ाई जाई। इनके बूढ़ा से फोन लगाए के कही थे, रुका, ये बूढ़ा के नंबर हमरे मोबाइलिया में होई। हेलो, हेलो, हाँ अम्मा, का करत हऊ? अच्छा, बैठी हऊ? और खाना वाना खाऊ? अरे, तोहर पतोहिया तो नान वह बाटिन। अच्छा, खेते गा हईन? कहत रहे अम्मा ने, तोहार पतोहिया बहुत ऐसन हईन। हाँ, कहत रही ना बहिन, अपने ननद के बियाह नहीं करब, 30 साल के होइ जइहें, 35 साल के होइ जइहें, तब बियाह करब। और जब ढेर दिन उमर बीत जाई, तब के शादी बियाह करी? अरे, उन जितना लगाए हैं, कुल निकारे चक्कर में हैं। कहत नौकरिया पाई जाई है, तो कुल बनवाए लेब घर दुआर, कुछ कइ लेब, उन्हीं कमाई से तो उनकर बियाह करब। हाँ, अरे, बड़ी चालाक है, उनसे बच के रहू अम्मा। चला ठीक बा, हमें मान ना हो बताऊ जी, नहीं तो हमसे आई झगड़ा करिहैं। हाँ, अपने मन में तोहका बताई दे, तू अपने मन में लिहे रहू और कहू, हमें ना, हमार नाव जिन बताऊ। बड़ी झगड़ाऊ मेहरारू बाटे, नहीं तो आई हमार तो कपार खाई लेई। ई तो तोहे कुछ समझे अम्मा, तब तोहसे बताई देत है। चला ठीक हो अम्मा, ठीक हो, जाए दा। अब तो बताई दिहे, अब तो चुगली लगाई दिहे है ये। जाए दा, जब सास पतोह में झगड़ा होई तब हमें मजा आई, तब देखब। काहे से सास पतोह बहुत सुग्गवन की नहीं लगे लगे लड़त रही, बैठी रही है। अब मजा आई, जाए दा, बताई दिहे, चाहे जौन मन तवन करत जाए, हमार जौन फर्ज रहा हम कइ दिहे। जा।